दिल हुम हुम करे घबराई। ए अम्मा, गैस बलाए लीन होई, यही मारे दिल हुम हुम करत होई। तनी भर उतरि के यहर वहर टहर लेवा करा। यह दहिजरी छिपकली, एकर बीच में बोले के आदत ना जाए, चाहे जितना एका बोल गरियाइली, पर ई बीच में बोले जरूर। अम्मा। का हुआ, बताओ? ए अम्मा, आज मुरई के पराठा बनाई ली का? बनाई लियो। हाँ अम्मा। पर लेकिन सुन तो, देख रहे हो कैसे भाग गइन भैया लोग, है नहीं तब। जाए दियो, कई दिन से पराठा पराठा कहत रहीन, बनाए लियो दियो मूली के पराठा। कबो कबो ओहू के मन के बन जाए के चाही, है नहीं तो भीतरे भीतर बखुआरत ही न तो खाना नहीं पचे आवत है। कई दिन से हमार पेट पिरात है, हैं? कबो वही के मन के कह लिए दियो, साग खाए खाए के चाय गे होई। हमरे सास के मन बदले, उससे पहिले हमें मूली के पराठा बनाए ले दियो। नाई देखियो, पहिले कहिन परोठा बनाए ले, ओकरे बाद में लेकिन, लेकिन किहिन, तब तक हम भाग आए ना। उनके मन बदले, ओकरे पहिले हम हाली हाली मूली के पराठा बनाए ली, नाई उनके कौन भरोसा, अब आए कुछ दूसर ना कहि दिए। ऐसे जो सुने लागब ना, तो जिंदगी में कुछ खाइन पी ना पाइब अपने मन के। काहे कि हमरे जिंदगी के दुई जनी नासूर हईन, एक ठो हमरे सास और एक ठो हमार नंद। एमे सुने लागब ना, तो कुछ खाइन पी ना हम पाइब। ऐसे पहले उनका मन बदले, फटाक से हम बनाई ली। नंद हमरे खूंटा गाड़ के ही बैठी हैं, और सास हमरे, वो तो हमें मार के मरी है, खाए खाए सुआए सुआए जैसे पट्ठा यस परी हैं, है कि नहीं? इनके दुई जने के देख के हम ही झुरान चली जाइत है। एकरे मारे हमहू सोच रहे हैं, जोन हमार मन कही, तोन बना बनाए खाब अब हमहू। लाओ हाली हाली बनावे के शुरू करी, नाई अबे बनतो टाइम लागी, तब तक सबके भूख लाग जाई। भूख है, भूख है, कह के आई रही है सब। टब ले लियो, टब। ए मोटकी बहन जी, टब लेबो का? लेवइया तो रहो, कै पैसा के दे रहे हो टबा? अरे बहन जी, पहिले चीज सामान देखा, तब पैसा के बात करा। मजबूत मजबूत है कि नाई टबा? अरे बहन जी, आपके यस दुई मेहरिया बैठ जाए, तबो ई टबा न टूटे। जाए दे तो भैया, हम ना मानब। तो का करी बहन जी, बैठ के देख लियो। हाँ, वो तो देखे ही परी। अम्मा, टब लिए थी का? हाँ, सोचत रहेन एक ठो ले ली, भैंसी गोरू का चारा वारा रखे के रहत है, आ एक आध ठो ले ली और पानी वानी भरे खाती, बहुत काम लागत है, सोचित है ले ली। ए बहन जी, ई कौन हवे? तुम्हार बहुरिया हवे? हाँ, हमार बहुरिया हुए। हाँ, तब यही बैठा के देख लियो टबा। अरे जाए दे तो भैया, उ 2 ग्राम का है, ओकरे बैठे का टबा चटके फूटे। हम खुद बैठ के टबा चेक करब, कैस है, कैस नहीं। बैठी हवा टबा पर? हाँ, बैठ तो गयन। ई आवाज कैसे आई? टूट तो नहीं गवा टबा हमार? टबा तो कहूँ नहीं टूट है। हैं, तब ई आवाज कहाँ से आए? ई दहिजरा आवाज के पीछे पड़ा है। का बताई एका, ई कुल कारिस्तानी हमरे बहुरिया खाए। एका हम यही मारे मूली के पराठा नाई तो बनावे दियत हन। मूली के पराठा खाई लियो तब तो बिगड़ जात है। जो ई ना जान पावा तो अच्छा है, जो कहूँ ई छिपकलिया बोल दिहिस, और जो कहूँ ई जान पावा तो बड़ी बेइज्जती होई। ई कुल आज हमरे पतोहे के नाते ई कुल होई जात है। यही कुल मारे हम मूली के पराठा नाई बनावे कहते हैं। जो ई मनई ना जान पावा तो ठीक है, और जो जान गया तो का सोची हमरे बारे में। ई कुल ई मेहरे के जाति होत है, ई कुल मारिस हमार इज्जत धोआई डारिस। हे दुल्हिन, अब हम तनी देखो तो, टबा म कहूँ टूट फूट तो ना हुए? कहूँ अब हमार नजर कमजोर है, तहार नई नई नजर है, देखते बताओ तो दुल्हिन। ये दादा, ई बुढ़वा वसे पूछत है छिपकलिया से, एकर कौनो भरोसा नाई है, कहूँ ई बताई ना दिए कहाँ से आवाज आए रहा। हे बाबा, टबा में कुछ टूट फूट नाई है। ए दुल्हिन, पर आवाजिया तो आए रही। हाँ दादा, वो आवाजिया आए रही, पर आपके टबा नाई फूट है। वो आवाजिया और कहूँ ते आए रही, तू जान ना पैबो। अरे हाँ छिपकली, और कहूँ ते आई रहे, और कहूँ ते आई रहे आवाज। दादा, तू अपन टबा बटोर लिया। अम्मा, टबा लिए खाए? नहीं, मैं न लेहूँ टब, कौनो नीक नाई है। लिए लायक मुँह होई तब तो लेबो टबा। ए दादा, अपन टबा बटोर लिहो, अम्मा ना लिहे टबा। खैर, नाई जान पावा मनई, बच गयन हम। तनी देर तक नाही साध पावत रही, करवाए लीन आपन बेइज्जती। अब मैं जान गऊँ ई आवाज कहाँ से आए है। कौनो कौनो मेहरिया हुअत हिन, कंट्रोल नाई कर पावत हिन। चलो भैया, हेने से चला चलो। चलो भाग चली, नाई तो अम्मा हमार नौ दो ग्यारह करे, इससे पहले ला हम ऐसे टरक चली। सुन तो तनी, देखत ही बहिनी कैसन भाग गइन है, हमार बेइज्जती कराए के यस बेइज्जती कराए, कहूँ मुँह देखावे लायक नहीं रहि गन। ए अम्मा, का भवा, काहे ऐसे मुँह बनाए बैठी हूँ? का बताऊं तोरे भौजी के मुरई पराठा। तू बैठ हुन बतवा, हम जाई थी। लाओ मैं इनसे बतवाए लाऊं, नहीं ड्यूटी चला जाई है। का करत है? अरे हम कुछ जरूरी काम से जात रहे हूँ, पर तुम्हार फोन आई गया तो सोचा देखूं का फोन आया है। अच्छा, तो हमें तुमसे कुछ कहे के रहा, बहुत जरूरी काम रहा, कौनो बात कहे के रहा, कही दो? अच्छा, हाँ, तो कहा, काव कहे के रहा? तो कही दी काव कहे के रहा? हाँ हाँ, कहा। जाए द्या, हमका शर्म लागत ही, हम ना कहब। अरे हमसे कौन शर्म, हम काव कहब? अरे नाही, हम ना कहब, हम सोची थे हम कह देब तो तू काव सोचिहा। हमसे काहे ये तरह खिसियात हो तू? हमसे इतना जिन खिसियाओ, कह दियो जौन कहे क है, हम काव सोचबे? कही देई, तुम गलत तो ना सोचिहा? नहीं नहीं, बिल्कुल ना गलत सोचे हूँ, कहा, हमसे कौन शर्म? तब कही दी। यह कहा बिना परेशान रहो तब से तू, बक गंधौरी। ई भौजी के मारे आज हमारी ये सब बेइज्जती हो रही है कि का बताई। आज तो जो हमरी सास के साथ है भाई, हमें तो बड़ी मजा आई गे। अब चलूं सोऊं। हे, चला तनी वत्ते खसका तो। शांति से नहीं सोई सकत है, बिना आवाज के है। बड़ा गंधाउर मनई हवे। नरक यस ना गंधवाओ, शांति सो। जो यह बेरी तू गंधवायो, तो उठाए के तोहर रजाई में से होमो बहाए देवे के, जाने रहो। अच्छा ठीक है, ओढ़ाओ ओढ़ाओ, जाड़ लागत ही, अब ना गंधवाई बस। लागत है तू यस ना मनिहो। लिया, मनई मार नरक यस गंधवाए है तू यह, हाँ? पहले अपने मुरई के परेठा बनाए खवाए के ओकरे बाद में अपने नाटक करो। हाँ, मैं बनाए रहूँ मूली के परेठा खवाए रहूँ, पर ये तरह खाए ले कौन जरूरी है? चल भाग यहाँ से। दहिजरा कहूँ का नरक मचाए दीन है गंधौरा।